मोर मुनरी, हो मोर मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोर मुनरी। हो मोर मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोर मुनरी। मोर मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोर मुनरी। हो अंगना मा हियरी, ओसारा मा हियरी, यरी सारी कोठरी बहार मोर मुनरी। मोर मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोर मुनरी। अंगना मा हियरी, ओसारा मा हियरी, यरी सारी कोठरी बहार मोर मुनरी। मोर मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोर मुनरी। ए सैया कइ बहिनी जउ पाए हुआ तउ दई डारा, न तउ दर जाबो, दरबार जाबो, थाना यउ चौकी घुमावल जाबो, वही दरोगा के बीचा नचावल जाबो, मोर मुनरी। मोर मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोर मुनरी। अहे जा हो बड़की जिज्जी, भिनौखवे भनौखवे जिज्जी गादी गीत गावतिया। लावा भुजौनी गीत। दखिनाही कलिहे गवनाई गवा गरहा पड़ाइन खिया, लउआ भुजौनिया मा। अरे तो पुरबाही गावत रही इहे वाला गवनैया। बड़ा नीक लागल है दखिनाही, तो उहे हम सीख ली हम। उहे देखती है, याद करती है कि याद भवा बा कि नाय। हाँ बड़की जिज्जी, हाँ, पुरबाही मोला बड़ा बढ़िया बढ़िया गवनई गावै जानत है। हाँ, हाँ, दखिनाही, हाँ। हे बहिनी, हमरे पड़ोसवा में परा बा बियाह। हाँ बहिनी, त कलिहे रहा भतुआन, कलिहे लावा वावा भूज गा बहिनी संझवा के। बलाए रही बहिनी, हमरे सबका त गए रहे होय। बहिनी राम दे का बताई, यस गवनई भई, यस गवनई भई, यस गारी गीत गाई बहिनी सब जानी। अरे मोरी बहिनी, हंसत हंसत जान लियो बहिनी, पियत पिराई लाग। ए बहिनी, वही पुरबाहो एक जनी हई हमरे पड़ोसिन बहिनी, नहीं गावती रही ही ई वाली गवनैया, हमें बड़ी नीक लागो बहिनी, यही ताई याद कइली हम। हाँ, उहे बहिनी गाय के देखत ही, कहूँ भुलाए तो नाई गवा कौकारी, हाँ। बहिनी ऐसे एक दाई गाय लिए बना बहिनी, तो बढ़िया याद होइ जाए, हाँ, फिर भुलाब ना। अरे बड़की जिज्जी, टेंशन ना ले जिज्जी, हमहू याद कइले है, हमरो याद बाय। अरे ललका बहिनी, तब तो भले बाहो, मान लिया हम एकाध लाइन भुलाई जाब, एकाध करी तो कम से कम तू से पूछ तो लियब। हाँ जिज्जी, हाँ, टेंशन ना ले जिज्जी, याद करे है, अब जिज्जी लिख के धई लियब, हाँ, अपने डायरिया में। अरे बहिनी, यह तो हुआ था पढ़ा लिखा मनई की है फायदा, हाँ। जवन चीज गीत गवनई सुने नीक लागत, तुरंत डायरी में अपने लिख लिए, कॉपी किताब में लिख लिए बहिनी। बहिनी, जे ना पढ़े लिखे है तो वही का झांक के रहत है बहिनी। महू तो काव करी, लिखू की नाय पाए तो बहिनी, मुला याद कई ली थी, हाँ। जवन चीज सुनी ली थी, वका भुलाई थी ना बहिनी, याद कई ली थी। अरे बड़की जिज्जी, गावा हो दखिना बहिनी। जिज्जी गावा, गावा जिज्जी गावा, कई करियावा गाय दिया जिज्जी, हमहू याद कई ली। हाँ जिज्जी, हमहू ई थोड़ थोड़ भुलात है, गाय दिया जिज्जी, अब एक दाई सुन लिया जिज्जी ना, तो हमरो याद होइ जाए। जा हो दखिना बहिनी। अच्छा लिया सुना। मोरा मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोरा मुनरी। ओ मोरा मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोरा मुनरी। अरे कुआठा पहियरी अटारी पहियरी, आ कुआठा पहियरी अटारी पहियरी। अरे चारों कुआने दिया ना बार मोर मुनरी। मोरा मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोरा मुनरी। मोरा मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोरा मुनरी। हे सैया कई बुआ जउ पाए हुआ तउ दई डारा, न तउ दर जाबू, दरबार जाबू, थाना यउ चौकी घुमावल जाबू, परधान जी के सजिया सुतावल जाबू, मोर मुनरी। हो मोर मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोर मुनरी। मोर मुनरी हेराई गई चुल्हिया दुआर मोर मुनरी। क्या हो बड़की जिज्जी, गजब जिज्जी, मजा आइगे जिज्जी। हाँ तो दखिनाही पूरा बड़ी बढ़िया गवनाई रही। मोटकी, ए मोटकी। अरे मोरी मैया हो, बूढ़ा हुए का बड़की जिज्जी बोलत ये है? हाँ, हाँ, वो नहीं हुए बूढ़े, फूलन देवी आई गई। करे मोटकी, का है अम्मा? ओ मोटका, तीनों जनी यही चुल्हिया में घुसरी है, अबहीं कुछ बना नाई, चाय नाश्ता? अनी त बाय अम्मा, चहिया कब्भे से, ई काम न देखती ना आया है, कब्भे से तो छानी के धरे हई। हाँ तो मोटका छानी के धरे रहा यहीं, छानी के धरे रहा, केहू के देहियो ना, अब बताओ के कुली पी लिहू बादी में अपने। देखत यह बहिनी, चाह छानी के तौके बैठ के गौनई गावती हैं। इनाय की वका दई दिए, सब पी लिए। के का दई दी, जब केहू पिए वाला रहे तब ना। के जवन मार चिल्लाती है। मोटका नहीं के, कबे से बैठे हैं बुढ़ऊ वही दुआरी पे, लखत है खटिया बैठे कि चहिया लइके आवे, मोटकी चहिया लइके आवे। छतिया केका दी चहिया? अरे मोटका वही हमहू त नाई दिहू, हमहू त नाई पिए है। जा अम्मा, यही से गुस्सा लागत है अम्मा, यही से गुस्सा लागत है हमें तोहरे सबके ऊपर। लइके गए रहे चहिया, त बुढ़ऊ लैटरिन में हला रहे, त का करी, वही लैटरिन में लइके जाई चहिया दई दी। आ तोहरे ताई लइके गए रहे छान के, तार कहूँ पता ही नहीं रहा, का जानी कहाँ चली गए रही। त का करी, गाँव भरे में ये चहिया लइके तोहका हेरी कि कहाँ है हमारे बूढ़ा, लिए चाय पी लिए। बहुत बकतही आवत है मोटका तोहरे, बहुत बकतही आवत है। हे लावा दिया चहिया, चहिया छान के दिया, लइके जाई दी बुढ़ौनू का। बस चाह चाह लगाए हैं, रटे हैं। ना कहीं केहू पूछत रही ना यही घरे मा। अरे इनके सबका कौन मतलब बा है बुढ़ऊ से? अपना बनाई बनाई खाई पी लिए यही चुल्ही मा। खा के मस्त रहे, बुढ़ऊ चाहे खाए, चाहे भाड़ में जाए। जा हो अम्मा, तू जैसे बात करत हो, कहत तो हई अम्मा लइके गए रहा चहिया बुढ़ऊ की ताई। लैटरिनिया में हला रहे वहीं, त का करी? लावा दिया मोटका चहिया हाली से छानी के, गरमाई के। बोला ना ढेर। अरे बहिनी, भले बा हम यहर एक बगल है, हाँ, मसाला पीसती है बैठ के, नहीं त बुढ़िया हमहू का चिल्लाती बहिनी। अच्छा अम्मा, रह जा, रह जा, चहिया छाने है बहुत दिया से, अम्मा सेराई गए बाटे। रह जा, गरमाई दी त वही लागे दी। उतैली करा मोटका, उतैली। का रे मोटकी, का बनत बा खबवा आज? खबवा में का बनत बा? हे अम्मा हे, आज अम्मा बने कोहड़ा के सब्जी और गरमा गरम पूड़ी है। कोहड़ा और मटर के सब्जी बने अम्मा, और पूड़ी। खिना ही है? हाली हाल मटरिया छील ते हाली हाल। मोटका नहीं के बहुत पूड़ी नीक लागत है तोहरे सब जनी का। अबहीं काली नाई, परहु पूड़ी छाने रहे मोटका, अब आज फिर पूड़ी छाने जाती है, हाँ? अरे तो अम्मा परहु छाने रहे ना, तो का भाई अम्मा कोहड़ा सब्जी आज बनावती है, तो हम कहन पूड़िया छान के कोहड़ा सब्जी के साथ मजा आवत है पूड़िया खाई में। कहो बहिनी कि नाई, कोहड़ा का सब्जी और पूड़ी गरम गरम बहिनी जमत है कि नाई, बताओ बहिनी। हाँ जमत है मोटका, जमत है। तेला फराद भवै बा मोटका, तेला फराद भवै बा। रोजे रोज वह पूड़ी छानी छानी खा। ए कहाँ अम्मा रोजे रोज बनत है, कलिया कहाँ बनी रही पूड़ी, कलिया नाई बनी रही, आज बनती बाटे। अरे त काहे नाय बनाए रही घुघुट्टा हो, काहे नाय बनाए रही? बनाई लिहे होती कली हो, आजो बनाई लिहा, बिहानो बनाई लिहु, परसों बनाई लिहु, छानी छानी खा खूब पूड़ी। जवन दुई चार बोरिया सरसों धरी बाटे कुली खाए खाए पूड़ी छानी छानी खतम कई दिया। करे बाद जब खरीदे के परे दुकानी पर से ना, अँखिया उज्जरी होई जाए, उज्जरी। काव जाना, काव भाव तेल चलत बा सरसों का। हाँ बहिनी, हाँ, इतना महंगाई बाटे, इनके सबका कुछ जानी नाई परत। अच्छा अम्मा, ठीक बा, ठीक बा अम्मा, बस आज पुड़िया छान लियावा जाए, कोहड़ा के सब्जिया बने, वही साथवा खाए के थे। बस अम्मा, बस, आज के बाद पूड़ी ना छाना जाए अम्मा, तेल ना खर्चा करा जाए। मोटकाऊ नहीं के अबहीं तोहरे नाई समझ में आए, पूड़ी उड़ी ना छने अब। उहे होली आवे दिया, वही होली के रोज छने पूड़ी जवन छने खुए। बहुत ज्यादा चटपटा ना बनावा करा। साग पात लाई के छौंक भूज के खात जा। तिनची पैसा बचावा, पैसा सिरजे के सीखा। खतिया बहिनी, देखतिया के तरी कंजूसी है हमारे बूढ़ा। मुला अम्मा, बनावे देती आज कोहड़ा सब्जी साथवा पूड़िया खाए के बहुत मन कहत बा अम्मा, सिर्फ आज बनावे दिए बस। घुघुट्टा हो नहीं क्या भाई समझ में ना आए, जब कह दी हो पूड़ी ना बने तो नहीं। ये मटर लाए है बढ़िया हरियर हरियर बाजारी से, चमकी मटर हुए, ये मटर छीली डरावा, अब बनावा निमोना सब्जी। निमोना सब्जी और भात बढ़िया बनावा, हींग के तड़का मार के बनाई, छौंक के निमोना बढ़िया, ज्यादा तीत उत ना किहू। यह लिया बहिनी, कोहड़ा का सब्जी और पूड़ी सपना का सपना ही रहिगा। चला अब निमोना भात बनावा। तो अम्मा कोहड़ा का सब्जी ना बनाई? नाही मोटका नाही, निमोना भात बनावा, बुढ़ऊ ने वह निमोना भात खवैया है, और उहे बनावा निमोना भात बढ़िया। फोहड़ा फोहड़ा बड़ा नीक तोहरे सबका लागत है। अच्छा ए बड़की जीजी हे, आवा रे ललकी। अरे बड़की जीजी, बूढ़ा का चहिया छान के दिया, चहिया लइके जाए बूढ़ा हियाँ से, नाही तब यहीं चरर चरर लगाए रही है जानी जीजी। हाँ, हाँ, सही कहती है रे ललकी, सही कहती है। बुढ़िया चहिया देके भगाई हियाँ से हाली पहिले। करे मोटकी, अबहीं चहिया नाई गरमानी? गरम होइ गया अम्मा, गरम होइ गया। हाँ ना ले अम्मा, लइके जा। भले बा हो बहिनी, यहाँ बहिनी, हाँ, पतइहन का डेरा दाब में रखे के चाही, हाँ, नाही तो मन बढ़ होइ जात ही बहिनी, अपने मन के तो बिल्कुल ना कराई दिए, हाँ, हरदम डांटेन रहाए, तब भाई बहिनी रही है कायदे से, नहीं तो खपाड़ी चढ़ी रही है बहिनी, खपाड़ी पे। हाँ, बहिनी हम टाइट करे रही थी अपने पतोहियन का, ढील नाई दी तो टाइट के रही थी, हरदम कान उचियड़े रही थी। रे बहिनी, तब भाई मोटकी वटकी हमसे बहुत डेरात ही, हाँ, तीन के तीनों डेरात ही। ये दखिनाही बाई तिनची खतरनाक बहिनी, बस, और तो डेरात ही तीनों हमका बरुआबर। और बहिनी डर चाहबो करी हैं, जब बूढ़ा का पतोहू डेराबे न करे तो कौन ही बूढ़ा है बहिनी। अच्छा चली बहिनी, लइके चली अपने बुढ़ावा का दई दी चहिया कचलोइया बहिनी। हैं, कब से बैठा लखत है। राम दे बड़की जीजी, इहे मना कहा था ना जीजी कि बुढ़िया का चूल्हे में झोंक दी है। अरे या दखिना बहिनी, का करबू, सबका बूढ़ा ऐसे हुआ थी। हाँ बहिनी, बुढ़ियन का आदत हुआ था बुआ लइका, का करे। अरे बड़की जीजी, ए बूढ़ा टूढ़ा आइन मारिन, एकदम मूड खराब कर दीन। हाँ बड़की जीजी, केतना बढ़िया अपने सब गावा जाता रहा जीजी। अरे बड़की जीजी, जब कहूँ बूढ़ा अपने सबके गवनैया सुन ले होती जीजी, जौन गावा जात रहा गारी गीतिया जीजी, तब काव कहती बूढ़ा। ए ललकी, तब तो बुढ़िया अपने सबका और हउहाई लियती। बड़की जीजी, अब तो पूड़ियो ना खाए के मिले, बूढ़ा टूढ़ा कहती है अब सोझे होली में पूड़ी बनाई, होली के दिन। अरे टेंशन ना ले दखिनही, हाँ, घर ना बनावे के मिले पूड़ी त अब नेवतावा त मिलबई करे, हाँ, नेवतावा में खावा जाए पूड़ी। अब पूरा दिसंबरवा में नेवता ही नेवता खाए के मिले हैं। ओकरी बाद बहिनी जनवरिया ना, फिर फरवरिया मार्चवा में फिर ले आला धक नेवता, पूड़ी न पूड़ी खाए रहा। अरे हाँ हो बड़की जीजी, नेवतावा खाए त मजा आवत है। अरे बहिनी, जान लिया नेवता सीजन चलत बा यही साइत, जान लिया बहिनी मौज बाय मौज। हाँ। अरे फुरा हो बड़की जीजी, बड़ी मजा आवत है नेवता खाए में जीजी। अरे हे वीडियो देखे वाले भैया बहिनी दीदी लोग, तोहरे सबका नेवता उता खाए में मजा आवत है? अरे कमेंट कइके बतावा जायो। हाँ, हमें तो नेवता बहुत पसंद बाय बहिनी है। घरे खाना नाई बनावे के पड़त है, बढ़िया नेवता में जाओ, मेर मेर के खाना खाए के मिलत है नीक नीक। अरे बड़की जीजी, एक बात तो भुलाई गयो जीजी, तोहरे सब जनी के बतावई का। कवन बात रे दखिनही? का भवा हो दखिनहा, का भवा? अरे जीजी, कुछ भवा नाई जीजी। अरे जीजी, कलिया हमरे भौजी फोन नाई किहे रही संझवा के, जब पक्का पे बैठ के बतलाती रहे हैं। हाँ, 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 दखिनही, हाँ। कलिया संझवा त बतलाती रहे फोनवा में बैठ के वही पक्का। का भवा दखिनही तो फिर? अरे जीजी, हमरे भौजी के जौन बेटौना भवा है। हाँ, हाँ, का भवा, का भवा, तबियत पानी ठीक बा गेदहरवा के? हाँ जीजी, हाँ, तबियत पानी एकदम ठीक बा। का भवा दखिनही? हाँ जीजी, हाँ, त भौजी हमारे कहती रही कि बरइहा में आवे के बाटे, और तीनों जनी का आवे के बाटे। अपने जवन जेठानो हई दोनों जनी का, वनहु के लेहे आयो, बड़की जीजी का, ललका जीजी का। फुरे रे दखिनही, फुरे। हाँ, त और का जीजी, झूठे कहती है ये? बढ़िया मनइहैं बरही, बढ़िया डीजे उजे बाजे जाने बड़की जीजी, और डांस वांस होए बढ़िया जम के। अब बहुत तगड़ भीड़ करवावत है हमार भैया। गाँव भरे के नेवता करवइहैं, गाँव भरे के खवइहैं। जानू जीजी, चुलिया उखारे नेवता करवइहैं गाँव भरे के। और रिश्ते नातेदार जेतना बा सबका बलुआवत है। यह जान लियो जीजी, बहुत बम्पर भीड़ करवावत है हमरे भैया बरही में। अरे चाहबई करी हो दखिनहा बहिनी, चाहबई करी। आखिर एतना दिन बाद लइका भवा बाटे, लौता बेटवा उहो बहुत किस्मत से मिला बा। हाँ जीजी हाँ, भौजी हमारी बहुत जगह ही मानता किहे रही, हमारी अम्मा मानता किहे रही बहुत जगह ही। तब जाए के देवी माई एकठी लड़िका दिही हई, त फिर अब बढ़िया धूमधाम से मनाउबई करिहैं बरही बरही। अरे बढ़िया मनावे के चाही हो दखिनहा बहिनी, नीके सूके राखे रहे देवी माई। हाँ त जीजी, भौजी हमरे कही ही कि सबका आवे के बा, तैयारी कइ लिया जा सब जनी। हाँ, एक नाई चार रोज पहिला वैसे आवे के बा सब जनी का। अरे बहिनी, ठिकाई गे हो, ठिकाई गे, चला होई गे नेवता के जुगाड़ है। अरे चला, कौनो बात ना, ना हो दखिनहा बहिनी, चार रोज ना, अपने सब आठ रोज पहिला वैसे चला जाए बस। ए भौजाई तोहरे खुश त रहे बस। हाँ, हाँ, बड़की दीदी, हाँ। अरे दीदी, चला जाए सब जनी, अपने तीनों जनी साथे साथे जीजी, बढ़िया। अपने सब त नंद होई जीजी, नंद। अपने सबके त भाव ही अलग रहे हैं जीजी। हाँ रे दखिनही, हाँ, बढ़िया करियरे नियर लेहे दखिनही, हाँ, मौका छोड़े ना। हाँ त और का हो ललका जीजी, हम पीछे हटब हम? अबहिने से हम सोच ले है काव काव मांगब नियग चार। अरे दखिनहा बहिनी, हम त तू आगे नहीं है। अच्छा ये बड़की जीजी हे, अरे जीजी, बूढ़ा बूढ़ा के बलाई खाना खाई का, खबा तैयार होई गा बाई ना? हाँ, तैयार त होई गवा बाटे। अबहीं बूढ़ा चइहा का चलिया लइके गई, का जनी अबहीं खाबो अब खाई कि नहीं। अरे नाही बड़की जीजी नाही, अरे जीजी पूछ लिया, हाँ, एक आखर जाए के पूछ लिया जीजी कि खबवा लाई आई कि नहीं, नहीं त जीजी बूढ़ा फिर इहे कहिहैं कि बना बना अपना खाई लिया थी, बुढ़वा बुढ़िया का पूछबई नहीं करती। जानती ना बड़की जीजी बूढ़ा का तू। हाँ बड़की जीजी, हाँ चले एक आखर पूछ लियावा जाए, खाना वाला आई, खा जाबा अबहीं कि नहीं, तब वही लागे जीजी अपने सब खावा जाए। ठीक है बा, चल देखी तो, देखी। कैसी बाय कचलैया हो बनवरिया का बापा? बनवारी का अम्मा, एकदम मस्त मजेदार चटकवर कचालू बनी बा, एकदम दिल खुश होइगा, बहुत बढ़िया बनी बा कचालू। अरे त बनाए के बाय हो बनवारी के बापा? हम बनाए हई हम, त काहे न रहे जबरदस्त। अरे वाह बनवारी के माई वाह, तब है त कही काहे इतना बढ़िया मजेदार लागती बा कचलुइया। अरे मोरी मैया रे मैया, देखत यहाँ बड़की जीजी, कचलुइया बनाए थे, अब बूढ़ा का कहत यहाँ कि हम बनाए हई। ए हाँ दखिनाई, हाँ, वह हमहू देखती हई, बूढ़ा के तनी चालबाजी है। ए चुपाई मारे रहा बड़की जीजी, बस देखे जा सुने जा बस, बुढ़िया बुढ़ऊ का कैसे उल्लू बनावती बा। अच्छा ये बनवारी के बाबू हे, अच्छा देख के बतावा नीक लागती है हम कि नाय, मेकअप वेकअप करे हई। ए बनवारी के माई, एकदम जबरदस्त लागत है। जैसे कचलुइया बढ़िया जबरदस्त बनी बा, वैसे तुहू आज बहुत जबरदस्त लागत है। जाओ बनवारी के बाबू, मजाक तो ना करत हो? अरे नाही हो, मजाक काउ करब। छाना लिया, तुहू खाई लिया कचलुइया। अरे नाही बनवारी के बाबू, खा तू, अब हम खाई लिया भाई, पहले तू खा। अरे त लिया, यही मह से खाई लिया, दोनों जने खाई लिया जाए साथे साथे। अरे मोरी मैया रे मैया, बुढ़ऊ का देख रे ललकी दखिनाही, सठियाई गए हैं, सठियाई। अच्छा ये बनवारी के बाबू हे। का बाय हो बनवारी का अम्मा? अरे कहती रहा चलते आज बजरिया, चलते हमका ब्यूटी पार्लर लइके, वही ब्यूटी पार्लर हम लइके चलते आई है, बरौनिया तिनची अपन सेट करवाई ली थी। ए, नीक नाई लागत है ये उज्जर उज्जर। अरे जैसे बढ़िया मोटकी वटकी सेट करवाई रहा थी, बढ़िया पातर पातर करिया करिया देखात है। हाँ बनवारी के बाबू, हाँ चला वैसे हमरो सेट करवाई दिया ब्यूटी पार्लरवा में, हाँ ताकि हमरो बढ़िया सुंदर देखाए, बढ़िया करिया करिया। हाँ मोटकी वटकी के बड़ा नीक लागत है बरौनिया देखाई में। देखत है बनवारी के बाबू हमार कैसे बा उज्जर उज्जर, लेके चलते वही ब्यूटी पार्लरवा में तिनची करिया करवाई दिया, सेट करवाई के। अरे बनवारी के माई, यहू बात का, चला झट्टे पट्ट तैयार होइ जा तो लइके चली तोहका ब्यूटी पार्लर। बस देखा तोहका हीरोइन बनवाई दी थी, हीरोइन। यहाँ पैसा के टेंशन ना लिया बनवारी के माई, पैसा कमी नाई ना, पैसा बहुत धरे है कमाई कमाई हम। बस तू खुश रहा बस, और कुछ नाई चाही हमका। अरे बनवारी के बाबू, अच्छा ठीक बा बनवारी के बाबू, खा तू कचलिया तो फिर हम जाई झट्टा पट्टा तैयार होइ जाई। हाँ तैयार हुआ, तैयार फट से। अरे मोरी बहिनी, देखत यहाँ बड़की जिज्जी, बूढ़ा ब्यूटी पार्लर जाती है बरौनी सेट करावाई। अरे मोरी मैया, गजब हो ललका जिज्जी, ई त सोचे वाली बात आई ना। अरे ललका दखिनहा बहिनी, यहाँ कवन सोचे वाली बात है? अरे का भवा, का हुआ बूढ़ा ना हुए मेहरारू, सबका आपन आपन शौक है। अब बूढ़ा का बरौनी सेट करावे के मन कहत बा त जाती है सेट करावे। अरे एक से एक बुढ़िया अब बरौनी सेट करावत ही, अपन बूढ़े नहीं। अरे भाड़ में जाए हो बड़की जिज्जी, आगी लागे अस बूढ़ा के हैं। बेटवा पतोहू नाती पनाती कुली होई गए, अबहीं बूढ़ा का फैशन अब शौकी नाई खत्म भवा। हैं, यहू उमरी में बूढ़ा लाली लिपिट्टी लगाए बैठी रहत ही, घूमत ही, हैं, पतोहू के सामने। अरे बड़की जीजी, गजब हो जीजी, बूढ़ा जैसे सजा थी जीजी, वतना तो अपने सब नाई सजा जात। देखा थी जीजी, कटई में हार पहिरे रही है, चुरिया पहिरे रही है, ढेर ढेर लाली पोते रही है। चुपाई मारे रहो ललकी दखिनाही तोने दुनो, हाँ। का भवा, जेकर शौकी हुए तो वो अपन करत है, जेकर नीक लागत है पहिरत है। कहो बहिनी। बताइए मैडम, क्या करना है? फेशियल करना है कि थ्रेडिंग बनाना है? अरे हे बहिनी हे, कुली कई दिया हो बहिनी, कुली कई दिया। देखत यह बड़की जीजी, देखत यह बूढ़ा के, कहत यह कुली कई दिया। अरे मैडम, मैं पूछ रही हूँ, थ्रेडिंग बनाना है, मने आईब्रो तुमको सेट कराना है? हे बहिनी, आईब्रो, आईब्रो हम नाई जानी थो बहिनी, यह बरौनिया हमार सेट कई दिया बहिनी, हाँ। यह जान करिया, उज्जर उज्जर एकदम देखाती बा बहिनी, कब बढ़िया रंग दिया बहिनी, हाँ, बढ़िया काली काली चमकदार बनाई दिया, जैसे हमरे मटकी पतैया वतैया के बाय। लगता है कोई पागल बुढ़िया आ गई है। देख रही हो बहन, कैसे बोल रही है बुढ़िया। ए ब्यूटी पार्लर वाली। हाँ जी, बोलिए। अरे ब्यूटी पार्लर वाली, हमरे बनवरिया क अम्मा का बढ़िया एकदम सजाए धजाए दिया, बढ़िया सेट फेट कई के एकदम फिटा फिट बनाए दिया, एकदम हीरोइन हीरोइन लागे के चाही हमरे बनवरिया क माई, एकदम हीरोइन। पैसा का टेंशन बिल्कुल न लियो, पैसा कमी नाय है, गड्डी गड्डी नोट लाए है। बस तू हमरे बनवरिया क माई का खुश कई दियो, बढ़िया मेकअप कई के सजाए के, हाँ। अरे सर, आप टेंशन मत लीजिए, अभी देखिए मैं कैसे बना देती हूँ आपकी वाइफ को। ये समझ लो कि करिश्मा कपूर फेल रहेंगी इनके आगे, हैं। अरे उतैली करा बहिनी, उतैली करा, अबहीं बजरिया घूमे के बाटे। अरे जीजी देखियो, जीजी देखियो, अरे बूढ़ा मेकअप कराए के जाती है बाजार घूमे बुढ़ऊ के साथे। अरे दखिनाही, वह देखती है, वह सुनती है। वाह रे बूढ़ा, वाह, वाह रे बुढ़ऊ।